बाबा, तोहे कुछ नाहीं पता है, अलही बलही खाली तू बतुआत हो, हैं? बताओ तू हमें का कहि के गयो रहा पिछले दफा कि हरदम सत्य बोलो, सत्य के रास्ता पर चलो। वही सत्य के चक्कर में हम बर्बाद होइ गए, जिंदगी के हमरे दाद होइ गए तोहार सत्य। जाने तोहे कुछ नाहीं पता लता है, खाली झूठै तू ढकोसला फैलावत हो, तू ढोंगी और ढोंगी, एका बताइ देइत है बाबा। बच्चा, पूरी बात को तुम ध्यान से सुने नहीं हो। हमने जो भी बताया था, बताते वक्त ये जरूर कहा होगा कि ये बातें तुम्हारी अपनी पत्नी के ऊपर लागू नहीं होती। वैसे तो हम सावधानी के लिए कहते हैं कि पूरे संसार की महिला जात के ऊपर हमारी बातें लागू नहीं होती हैं, लेकिन हमको पूरी तरीके से याद है, तुमको बताया था कि हमारी कही गई बातों को कभी अपनी खुद की बीवी पर नहीं आजमाना। आजमाओगे तो उसका दुष्परिणाम तुमको भोगना पड़ेगा बच्चा। समझ में आई बात? नहीं समझ में आ रही है तो दोबारा कहो तो समझा देते हैं। अपनी औरत के ऊपर हमारी कोई भी बात को लागू करने की कोशिश मत करना, बहुत ज्यादा संकट में आ जाओगे तुम। टर्म्स कंडीशन हमें कबो समझ में आए नाहीं बाबा। ये मधनु इतना बुरा परेशान है, तकलीफ में है, रोवत है, वका तू देखते नाहीं हो, पहिले ना अपन कंडीशन पेले हो, आय? ई तो गलत होइगा। जैसे बाबा, साधु, सन्यासी जे केहू होत है, वह धरती पर रहे वाले सब जीव जंतु से मोहब्बत प्रेम से पेश आवत है, उन्हें सही राह देखावत है। एक तो गलत सलत यन्हें तू रास्ता बताइ दिहो, और ऊपर से आपन कंडीशन धइ के झोंके हो बाबा तू। ऐसा है, शांतिपूर्वक खड़ा रहो दोनों जने, ना अब्बे सराप दे दिया, दरिहे भस्म होइ जाबो। बिना जरूरत का बतकही कर रहे हो। दिक्कत क्या है, पहले दिक्कत बताओ। या तू मेहरारू का काबू में करे तू इलाज नाहीं कर पायो, दुनिया के लम्बी लम्बी बात खाली फेंकत हो बाबा तू, और कुछ नाहीं। बताओ, ऊ जौन तू हमें दिहा रहा भभूत राखी जवन कुछ रहा, यह तो कह रहा चाहे जमने जीव जंतु का दे दिया तवन काबू में रही, कंट्रोल में रही। देख लो पिठिया तनका हमार आइ देखो, एकदम करिया स्याही भय है, इतना मार मारिस मेहरारू हमार। और ओकरे बाद में तू कहत हो ऐसा नाहीं वैसा। बाबा, ऐसा है कि अब हम हार मान गए तुमसे, जानन कितना जांगर तोहरे महिया है। अब जाओ, हाथ जोड़ित है, बिना कुछ कहे चला जाओ, नाहीं बहुत ज्यादा पित्त कोप हमरे लाग है, अनाप शनाप बोलब। ओकरे बाद चाहे तू भस्म कर दियो, चाहे जौन कर दियो। गजब के धूर्त इंसान हो तू, हैं? अपने मेहरारू को बस में करने का अगर तरीका हमको आता तो हम साधु हो जाते, हैं? खुदे हमारी मेहरारू हमरे कब्जा में नहीं आइ पाई, तब तो हम सधुआइ गए। मूर्ख, देते वक्त हमने कहा था जीव जंतु पशु पक्षी सब इस दायरे में आते हैं, अपनी मेहरारू छोड़कर। पूरी बात सुनबे न करिहैं, नौटंकी दुनिया के बतवइहैं। दफा होइ जाओ ऐसे तो दुनिया, दफा होइ जाओ बस। अब क्रोध आने से पहले यहाँ से चले जाइए आप लोग। तब का तू गौवा भरे मा आल्हा गावत रहो हो मधनु कि हमें दवाई मिल गई, खोज लिया, वो खोज लिया, ऐसा करूंगा, वैसा करूंगा। तोहरे चक्कर में गांव के आठ जने मारा गए, तीन जने अबहीं बान्हा बाटे। अब तोहार जौन दुर्गत भय तौन भबै किहिस। बस है, पूरी बात समझ में ना आवे तो गांव भरे के बरगलावा ना करो, का बताई देत बाय। बाय चिरौंजी बाबू, हमार कौनो गलती नाई है अमहन। यनका बतिया थोर बहुत सुनि के हम एतना अंदरवा से खुश होइ गए जियरा हमार कि हम पूरा सुनबै न किहन, मतलब वतलब समझे के चक्कर में ढेर नाई पड़ेन। जैसे भूते के चुरकी मिल गए हुआ वो रखिया हमें दिहिन, तैसे भागेन हम। और खुशी के मारे अब जैसे हमार मेहरारू अगर हम काबू में कर लेई, तब का सबका काहे न बताए देई, सब है सुखी रहा है, यही नाते दे दिहन है। गलती तो खैर होइन गए, लेकिन अब का बताए देई। अब रहा जो झूठे मूड न खराब करो हमार, तू मधनु मारे सब गुड़ गोबर कर दिहो, आधे गौवा तू घरा मारे एकदम चौपट कई के धई दिहो।